बताओ सारे, यत बड़ परसन तपिहा है, जब से गोहूँ बोई दिया, तब से यही में ऐसे सेंटर बनाए हैं। न रखाओ तो दिन भर में चार चक्कर अइहैं, जइहैं बिना कामे के। आवे दियो आज कोही के, जेकर गोड़ न तूर दिहन तो कहिहैं। हे भैया, हे। का बात है? का हो छेदीलाल बाबू, तोहरे दइवा खुआख नाहीं दिहा है? मने काहे ना दिहा है? हैं? काहे नहीं? तो मने ये गोहूँ बोवा है, तो मामन में से कहाँ जात हो भैया? अरे, सेंटर हुआ है। मने मोतियाबिंद भए तोहरे, ई सेंटर हुए कि खेत हुए हो, गोहूँ बोए हन हम। तब जब सेंटर आइल है, अब आवाज ये हो तो कैसे कहे हैं जे हैं सबे? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। का बतुआत हो छेदी? मने ई सेंटर रहा, हम जोतवाए लीन है। चिल्लाओ ना, ई सेंटर रहा। अब हम्मे चूतिया ना बनाओ, जब एका हम खरीदेन ना तब ई खेत रहा बाबू, ऐसी सेंटर फेंटर कुछु नाहीं है। और सुनो, आज के बाद ऐसी गोड़ न धरो, नहीं भैया गोड़ टूट जाई तो हम ना जानी। हमरो बात सुन लियो, ई सेंटर रहा, आदमी ऐसे अइहैं और जइहैं, ये तो हम सीधा हम चला जाबो वापिस। अब क्यों? अरे सुना यार, हम्मे ज्यादा ना अकिल बताओ भैया, ठीक है? हमरे दई उतना ज्ञान दिहा है। ई बताओ, हम चूतिया हन कि सेंटरे में गोहूँ बोई देबे हो? हम लोग छोट छोट हन, तब से आवत जात रहे हन। अरे, तब नाई कोई जोते बोवे वाला रहा, तब आवत जात रहो। अब एका हम खरीद लीन है भैया, तो इसी चकरोट नाई है, ई खेत हुआ हमारा, दोबारा ना आयो। कही ते सेंटर रहा, तू जोताई लिहो, तब गोहूँ बोई लिहो। चलो, सेंटर रहा, हम ना जाए देब। अब की आयो, तब देख लियो, तोहार हम गोड़ न तूर देहन तो कहो। चलो ठीक है, हम सीधा न वापिस चला जाबे, अब केउ दूसर है तो मरबो करी। अरे, ओनहु के देख लेब, केकर अम्मा इतना दूध पियाए ही हो भाई, हल्कम लिहा हो। तो ठीक है, देख लिहो। हाँ, तू जाओ। हाँ, तो ठीक है, हम तो जाइत है वापिस। और दूसर के आई ना, तो दुइ तमाचा मरबो करी। हाँ, हाँ, जाओ, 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 फ्री के ज्ञान ना बांटो, जाओ, देख ठीक है, जाइत है हम। ज्ञान दिए आए हैं, हम्मे ज्ञान दे हैं। मने बताओ, का खरीदेन तब चकरोट रहबे नहीं कि ऐसी चकरोट बनाए लिहिन ही हो ये सब। आओ, देखित है। कहो बाबूलाल, का बा? तू जिंदगी में अपने का करबो हो? का करबे? मने एक्को पैसा काम धंधा करत हो? का करी, का बताओ, भड़का का है? भड़का काहे ना रही यार, बताओ, इतना भर्ती लगाए के गोहूँ बोआए दिन है। हाँ। तू देखभाल नाहीं पौते भैया, वही में से कुल गाँव वाले चकरोट बनाए हैं, आवत जात है, मने बताओ, मिटाए देहें गोहूँ कि रखिहैं हो? हम कौने से जाई मूड़ फोड़वाए ली? ई का हो, तू केकरे भरे के ना आए हो बताओ? तू हल्का में है, हम्मे लिहा हो, मार दो सारन के मूड़ हाथ फूट जाए। छेदिया उदिया से जो कहूँ रोक दियो ना, तो जुरते तमाचा तान लेत है। अब की तो बवाल कर ली बा, थाना पवाना देखो। देख लेब थाना पवाना, तहसील कोर्ट कचहरी कुल देख लेब, लेकिन वैसी से केहू जाए ना देखे का बताए दीत है। ठीक है, तो हम अब चाहे जे मिले जैसे मार कर लेब। मार ना कैलो, जुरते मार दियो, खुनवा खच्चर हो जाए, जौन हुई हम निपट लेबे। और छेदी कब्बे समझाए के तब आइत है। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है, जाओ बाजारी जाए के तो हम देख लेबे। मिले रहा, जात रहे वही में से, हाँ। पकड़ घिर्राए ली। तब ठीक है, हम अब चाहे जैसे ऐसे भिड़ जावा कर, दिक्कत ना है। हाँ, तो बताए दीत है, अगर हम बर बाजारे चला जावा कहीं तो खेते पर ध्यान रखा करो भैया। ठीक है बाप हमार, जाओ देख लेबे। हाँ, ठीक है, उतनी ध्यान से। ध्यान से तू ही काबिल हो, हम एकदम बहल्ला। ए पुदीना। का हो भैया? हम जाए थे चौराहे पे यहाँ, ठीक है? अब बप्पा हमसे कह के रहा कि खेत देखा करे, वहाँ गए हैं कहूँ। हाँ। और एक काम करो, खेत देखे हो मान में कि अगर कोई आवा गवा तो जेके मार देव, हाथ गोड़ टूट जाए। अरे जाओ तू, हम निपट लेब। देखी तो केहू आई जे खेतवा में ना, हाँ। तो ओका बनाई दियो हमें। हाँ, तो ठीक है, सुनो, अगर कुछ भवा बप्पा हमें मारिन तो तोहरे लिए ठीक ना है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, तू कौनो टेंशन वाली बात ना है। चाहे जे रही, घिर्रा के जुरते मारो गमागम, दिक्कत ना है। ठीक, ठीक है, ठीक। हाँ, हम देख ले बाद। ठीक। रखाइत है। ए, का? तार बाप बोए हैं खेतवा ई? नहीं, तार बाप बोए है का? बाप ले ना चढ़ो, मने बिलगात नहीं बा तोरे गौवा में से जात है तू? वो सबे आवत जात, ऐसे शॉर्टकट रास्ता है। शॉर्टकट रास्ता है? हाँ। के बताए, सर दादा बताई ना का? गौवा भर ऐसे नहीं आवत जात है। और चला जाओ ना, झपड़ियाई दियब, यक्कु वहाँ से जौन परगवा है, हाँ। यहाँ कह देबो ना तो लतियाई दियब। जाबा हम ऐसे जाओ, तेरे दम हुए तो। और दोबारा हमरे खेतवा में देखाए पड़ो ना तो टंगिया चीर के बहाई दियब तोहार, अगर आई गयो तो। कुकुर सारे कुल घुस जात हैं। बप्पा हो। का भाई? एक बात सुनो तो। का बा, बताई, बताओ, चिल्लात हिस? वो जौन लालटेन काका के खेतवा में चकरोटवा रहा, हाँ। वैसे दाई जाते हैं तो उनके बिटिया मारी सी। के का? हम ही कहिया। का कहा थी? कहत रहे वैसे दाई आयो ना, मरबो की से एक झापड़। वो कही हिम्मत? सेंटरवा में यहाँ जोत के कारा खेत बना रही नहीं। अच्छा ठीक है, तो जा। और हम जाए थे प्रधान के लगे। अब सेंटर हम निपटवा के तुम रहबे। हाँ, ठीक है। हाँ? खत्म। ठीक। आज 4 दिन हो गया, झुग्गी बनवा ली तो बड़का वो लड़ो बन गया। जय राम प्रधान। जय राम। अरे का हाल है हो छेदी? बढ़िया है। अरे कम से कम घरो का करो। घर मन नाहीं लागत है यार, का हमेशा घरे बैठा रहा है झूठे मेहरारून गतिन। आधा घंटा सेरी से तू है। तो भाई जब जानत हो अड्डा कि यही सब रही थे तब का करे? सुन ले पहले बात, लड़का हमरे मारी नहीं। के मारा है? लालटेन के बिटिया। बदतमीजी किहिस होई तो मार खाबे करी। ओहो भैया, बदतमीजी ना किहिस, उ जौन गौवा के बहरवा सेंटरवा रहा, हाँ। मैं जोताई ली नहीं। के जोताई लिया? लालटेन। तो गलत किहिन भाई, सेंटर काहे जोतावे के चाही? सुनो, ई उ पहले निकला रहा। हाँ। हम लोग इतने रहन तब से ओका आवत जावत रहा, सबे पूरा गाँव वाले आवत रहे। अब मैं गोहूँ बोइ दीनी, कहने पूरा हमरे ही हुआ है। समझाई देबे एक बाजी जाए के। नहीं, समझाए ना दियो। हाँ। हाँ। नहीं, वोट दीन जाए हमरे पकड़ के। अरे मौजक बात है यार, ऐसे कैसे वोट देबो बगैर समझाए हमरे? हाँ, तो चक्कर समझाए दियो, समझ में अगर आ गए तो ठीक है। ये एक लट्ठक रहा रास्ता। अरे ठीक है, लेकिन अपने लड़का के यहाँ समझाए दियो कि बिटियन से ज्यादा ना उलझा करे, नहीं तो फंस जाइए, तो फिर मामला गंभीर हो जाए। जब लड़कवा रास्ते में जात रहा, जब हमरे सब आई जाए थे, तो वैसे रास्ते में जात रहा। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है, ज्यादा ना गरमाओ, हम समझाए दिए थे अब जाए के। हाँ, तो ठीक है, समझाए दियो ना, फिर बोले ना पड़े हमें। हाँ बाबू, समझाए देबे, जाओ अपन काम धंधा देखो। ए लालटेन, काका हो, लालटेन। प्रधान, नमस्ते भैया। नमस्ते। कहाँ है काका? गए हैं बजारे। अच्छा, अच्छा। कहत रहेन कि तू छेदी के लड़का के मारी होए? अरे, तुहें लागत है कि हम मार देब भैया? ऐसे बदतमीजी करत रहे तो हमसे छोट रहे, दो झापड़ मारी दिहन तो का होइगा? हम बताए कि तू बदतमीजी किया हुई तब मारा गए हुए, तो कहते कि ना, हम कुछ ना कहना, वैसे जात रहे तो मार दीन दुई थोपी हम। अरे, ऐसे क्यों बाटे कि मार दी? हाँ, हाँ, तो गलत अरे प्रधान बाबू, नमस्कार। नमस्कार। और काका, का हाल चाल? बढ़िया ही। घरे कैसे दर्शन दिहो? घरे आए हो, छेदी गैरा शिकायत करे रहे तोहरे खिया के। छेदी? हाँ। अरे छेदी ससुरो नाई जनते। अब बताओ प्रधान बाबू, तू तो जनते हो कि हमरे वह खेते के बगली सेंटर कहाँ है? सेंटर अब हम जानी थे, लेकिन प्रधनिया लड़े न, तो बदिया में यहाँ जान पाए कि है। का प्रधान उल्टा सीधा बात करत हो? जब हम खेत खरीदेन है तब खेत ही रहा बाबू, ना वैसी सेंटर है, ना सेंटर रही, ना सेंटर निकर पाई प्रधान जी। एक बात एक क्लियर बताए दी थे। अब सुन जाओ, सुन जाओ, पहले पूरी बात सुन लो, कान खोल के सुन लो, ठीक है? हाँ। हमार दादा बतावत रहे वैसे कुछ ना है, भले हम नवा खेत खरीदेन है तो का भवा, लेकिन उन्हीं के बताए तो बेका खरीदेन है बाबू। अब बताओ तू का कहा चाहत हो? हम कहा ई चाहित है कि हमहू के यहाँ नाई पता रहा, पहला बाजी तो प्रधानी जीतन है। अच्छा, लेकिन गाँव के सब कहा थे सेंटर है, तो हम कहते कि एक बाजी उन्ना लेखपाल के यहाँ बुलवा के नपवाए ली, कौन दिक्कत है? नपवाए लो प्रधान जी। हाँ। लेकिन जाने रहो, अगर हम चाह लेब तो अगले बाजी प्रधानी हाथे ना आई, ये का जाने रहो। मने ई काहे? पूरे गौवा भरे के तू खुदा हुओ? खुदा कोही के ना होई बाबू। हाँ। लेकिन दई उतना दिमाग दिहा है, तोहार तो प्रधानी जाबे करी, बाकी उनका सब पे जिंदगी नरक होई जाई बाबू, एका बताए दी थे। अरे ठीक है, वो जब के तब देखा जाए, लेकिन इन्हों के समझाए दो कि केहू से ना बाझन ना चले। मने बताओ बिटिया हमार पढ़े लिखी हो, केहू से बाझे चलत ही? तू से उल्टा शब्द बोली? हमसे नाई बोली, छेदी के लड़का के मार बैठी नहीं है। तो गलत किही नहीं, खेते में के जात रहे होई तो मार दिहिस होई। हाँ, खेते में के जात रहे। यह बात रहा। तो वही खरती तो झगड़वा न था, सब कहा था कि खेते में चकरुआ थे, तोरे कहा तो खेत है। हाँ, तब तो नपाए लो प्रधान जी, नपाए लो, हम पीछे हटी थे। अरे तो ठीक है, देखी थे और का। ठीक। अंगूठा दस्तखत करवाई चार छह जन से, सब बताई तुमका। हाँ, हाँ, करा लो, करा लो। हाँ, सुनो पुदीना, पीछे ना हटियो का जाने रहो, हम जैसे बताई वैसे करे के आवे जो मौका। प्रधान का तो हम प्रधानी ना खाए ली, हम तो कहीं है। हाँ, हाँ, ठीक है, कौनो टेंशन नहीं है। ससुर एक से एक भूप बन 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 आवत हो लालटेन के आगे। जय राम प्रधान। जय राम भैया। अरे, गए रहा? काहे, तुमका का लागत है कि बहकाए ना? अरे, हमें पता नहीं, ना गए हो। उन्हीं घर से तो लौटा हन। अच्छा, तो का कहिन? अरे, बहुत हरामी है सार, बतिये सुने नाहीं राजी हो, अपने बाती के आगे केहू के लगहिन नाहीं देत है। अब आग बस गवा है, का बताई हम, जियत सबके हराम किया है। बस गा है, अब ओके यक्के रास्ता है, उ सार उल्टा पुल्टा बोल दी समूह के यहाँ, गुस्सा लाग गए हमरे। 10-20 जन का तैयार करो, अंगूठा दस्तखत लगवाओ। ठीक है। अब एप्लीकेशन हम दिहा दिए थे, लेखपाल आए के नापे देते हो के खेत। तो कहिया आवत हो? कहिया आई थे? हाँ। मने तू अंगूठवा दस्तखतवा करवाए के ला, हम दियो कच्चा, ओकरे बाद में यहाँ पेश कइ दी। ठीक है। ठीक है? ठीक होगा, हम लेके आई थे। हाँ, लेखपाल आए के ऐलान कइ दे, क्योंकि कहाँ खेत है, कहाँ सेंटर है, बस मामला क्लियर हो जाए। ओकर एक ठो बिटिया ही बहुत हरामी नहीं हो। अरे तो बिटिया हरामी नहीं, जब ये सब मामला में यहाँ भाई ना फंसी, जब फंस जइहैं तब समझ में आई। तो ठीक है, हम सबका बटुआ के गाँव वालन का और साइन कराइत है। हाँ, करवाओ। ठीक है। कागज लाके मेरे घरे दिहो। ठीक है, ठीक है। जय राम सुखा भैया। जय राम भैया। और का हाल है? बढ़िया है। लालटेन कागज जौन खेतवा बोए हैं। हाँ। वही के तहरीर दिया है। हाँ। सेंटरवा का है। अच्छा। हाँ, तो ये साइन करिए तो। हाँ, ठीक है, बस हम यह तो चाह रहे हैं। सबका परेशान किया है ना? हाँ हो। अब मिला तब पता लागी। हाँ। पटवारी? चाचा, का हाल है? बढ़िया है। सुनो ई। का बा? जौन लालटेन काका है नाई, हाँ। खेतवा बोए हैं। हाँ। सेंटरवा है। हाँ। वही का तहरीर देख है। हाँ। तो ये साइन कर दे तो। लाओ, कर देते हैं, मैं कह। हाँ। हेलो। ले जाओ, और का, कौनो बात होई तो बताओ, और ठीक है, ठीक है। ठीक। लाओ, चलिए, काम धाम देखिए हम हो। बताओ, चट्टा लगावे का कहन ना, ईंटा वैसे सब गिराई गए है, अगर टूट होई तो एको रुपया देब ना आपसे। हंटर? का हो भैया छेदीलाल? बढ़िया है, सुनो ई। हाँ। उ जौन लालटेन काका के खेतवा नाई है, सेंटरो निकलत है, ओकर तहरीर देख है। अच्छा। तो साइन करिए तो भैया तो। लाओ। जरूरत तो सेंटर के सबके रहत है। नहीं, तू तो आज जात हो। हाँ भैया, लियो, लियो। ठीक है। प्रधान का लगा दी फोन। हेलो। हेलो। हाँ प्रधान जी। का हाल है छेदी? बढ़िया है। घर चला अइबो हमरे। का भे, कागजा तैयार करवाओ? हाँ, साइन सबसे करवा लिया ना है। और चलाओ तो बड़ा अच्छा रहा। चलो ठीक है, हम वैसे ब्लॉक पे यहाँ जात रहे। हाँ, हाँ। तो आई थे तोहरे घरे दे। ठीक है, ठीक है, तो जल्दी आओ, हाँ? ठीक, ठीक, रखो। अच्छा, नमस्कार भैया। नमस्कार। आओ छेदी। जय राम प्रधान। जय राम। लाओ कागजा लाओ। हाँ, कागजा लियो। यह लियो कागज, अब सबसे साइन कराए हैं। मने बताए दियो रहा ना मामला? पूरा मामला बताए हैं, सेंटर के बारे में यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, और यह सबके साइन कराई है ना। हाँ, पूरा साइन तो भवा है। हाँ। 10-12 जने हैं यार, काफी है, उतने में यहाँ तो वो नप जाई। और छोड़े नहीं ना। अब छोड़ब कि हम जाई थे, एप्लीकेशन जमा करे दी थे, ओकरे बाद में यहाँ लेखपाल यहाँ पर नाप के ऐलान कर दे हैं। हाँ। जैसे कुछ खर्चा उर्चा लागी तो देबो? देब काहे ना। हाँ। ना, हम कहा पूछ ली भाई, नहीं, कल की प्रधानी तू जीता हो तो तू ही अपने जेब में नहीं, देबे खर्चा पानी, देबे। ठीक है, ठीक। हाँ, इन्हों तो जान जात नहीं भर। दिन में सारे मनई कचवाए रहत हैं और राती में सारे साँड़ बहेला। कब तक रखाओ इन्हें सबका? काका, का हाल है? बढ़िया है बच्चा, तोहरे नाईं बिलगात गोहूँ बोवा है। खत्म। अरे चलो ठीक है, गलती होइ गई ना। एक ठो हम बात सुने। बाय बाय, टाटा। किस बात हो? Good bye. होटलवा बैठा रहे ना। हाँ। तो प्रधनवा बैठा रहा। हाँ, हाँ, तो? तो कहा थे लालटेन काका के जाते खेतवा नपे। खेतवा जात है नपे? अरे चकरोटवा निकरी ना, कहा थे। अच्छा, अच्छा, तो यानी प्रधान साजिश रचत है हमरे खिलाफ? हाँ, उहे बैठा रहेन तो हम कहेन सुन लिहन, तो हम कहेन चली काका से बतावही के परी अब। नाहीं, नाहीं बच्चा, तू बढ़िया किहो हमरे काने क भनक डाल दिहो। अब जान जाओ, हम तो यह बातें समझान रहेन, लेकिन अब चतुर होइ गए ना, परेशान ना हो, जाओ तू अपन काम देखो, अब हम इन्हें सबका देखी ठीक है, और का जाइत। ठीक है। वाह रे प्रधान, तू लालटेन से गद्दारी करबो? आओ दोस, आओ, अबही तू नवा नवा जौन प्रधानी जीत के फनफनान हो, आओ तुहार तो अब हम देख ले प्रधानी तोहार कितना दिमाग काम करत है। प्रधान लोकेशन भेज दीन ही ना, कहेन कि हाँ लाओ रोड तनी भर खड़ा रहो। लागत है समनवा आना तो गमुआ हुआ है, देख ली तब बताई। हेलो, हाँ प्रधान, हाँ, ये पहुँच तो गएन, आ गएन बस। हाँ, 1 मिनट, यह बगलिए तो हन हो। ठीक है, रखो। बड़ा देर कई दिन कुल हो भाई, आए नाहीं कौनो। आवा जाए साहेब, काका ही नहीं हुए। प्रधान, का हाल? सब हाल चाल बढ़िया है काका, और ठीक है? के बाबू लेखपाल? हाँ काका, का हाल है? बढ़िया। जय राम, जय राम। जय राम। तो का करे बुलवाए हो? है नपाई हुई, और का करे बुलवाए हैं? अब वैसे थोड़ी आए हैं, 15-20 दिन का अंगूठा दस्तखत भए तब आए हैं। अच्छा, जान पाएन, जान पाएन, छेदी करवाई नहीं ना? अरे छेदियो करवाए नहीं, और चार छह जन के अंगूठा दस्तखत भा है, कम से कम 15 जन के भवा है, तब आए। रोड वाला मामला है तो एक जने के थोड़ी कहे उ हुआ था काम। हाँ, हाँ साहब, देखो, आप नाहीं जनते हो, अभी नवा नवा आए हो गाँव में यहाँ, तो रुका रहो, प्रधान जी से बतवा ली तनिक भर, फिर नाप दियो, हम रोकब नाहीं। प्रधान बाबू। हाँ। अरे, अब जानत हो, सेंटर तो है नाहीं। हम कैसे मान ली कि सेंटर ना है, जब गउँवा भर कहते हैं, तब खाली तू ही एक ठीक ठाक हो और गउँवा भर बेवकूफ बसा है। अरे अच्छा, चलो ठीक है, फिर आगे खोनी तू जानो, हम का जानी बाबू। देख ले, देख ले, धमकी दिया तो था। सरकारी जमीन पर दावा काहे बोलत हो? है नाय है, अब सब जाहिर हो जाई, तोहे का दिक्कत? नाहीं, नाहीं साहब, तू नाप दियो, तू नाप दियो, हम का करे, लेकिन भाई कहूँ ना कहूँ तो ये नहीं बझवाई दे हैं, हम्मे ना काहे से ना खेतवा नहीं खरीदवाई ना है। अरे नक्शा ही तोहरे लगा ना। हाँ, हाँ, दिक्कत ना। नापो, ये ऐसे खाली कहा करिए, बाती में यहाँ करे रही है। पकड़ो। हे प्रधान बाबू, तू ही खड़ा रहो, नापे दियो हो, गोवा खराब ना करो। नापो, नापो, फीता रखो। चूतिया समझे हो? अरे निकरी चकरोटवा, परेशान ना हो। चलो। चूतिया तो हो। चलो, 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 निकरवाए लियो, देखित है हमहू। निकार दो, निकार दो बाबू। यहाँ ना, वहरे आवत है। बहुत पकपकात हो यार। आवत है। अच्छा। और यहाँ हाँ, प्रधान, आओ यहाँ। जाओ हरियन। जाओ उधर रखो। यहीं ही रखो, काहे हरियन जा। हाँ, कोनो पर रखो। यह पास में यह देखा का। यह मेढ़वा से या यहाँ निकरत है रोड। यहाँ चकरोट है। हाँ, यहाँ सीधा ही है। देखो लालटेन काका, इधर आओ। तो बाबू प्रधानी बताओ कि चकरोटवा हुए तो उतना का तोहार कबर खोदे खातिर बचत है? तो उल्टा ना बोलो, मने टपकबो तो पहिले तब कबर हमार खोदा जाई कि तहार खोदा जाई पहिले? नहीं, नहीं, जैसे मान के चल लेन बाबू कि जैसे केकरे खेते बीचों बीच सेंटर निकसत है। रहत है, रहत है, जब जोत लेबो तब सेंटर, जब सेंटर जोत के खेत बनाइबो तब निकरबे करी। सुनो, केहू खेते में नाहीं सेंटर निकरत है, जब पहले कब्जियाए रहे होबो तो आज निकरत है। ये बात है। नहीं तो साहेब, इतना कैसे छूटत है हो? उतना कैसे छूटत है? जब तू काटत काटत दूसरे खेत में पहुंच जाबो तो छूटबे करी, वो हवा भिन जाई यहाँ वहाँ। जाने जब यहाँ निकरत हो रोडवा तो वो हरियन नहीं जाई यहाँ वहाँ। अच्छा, ले साहेब, एक मिनट हमार बात सुन लो तनी भर। हाँ, प्रधान बहुत भड़कावत हैं। हाँ, बताओ, हाँ, बताओ। ठीक है, बतवा लो भाई। ऐसन करो साहेब, अरे कुछ दई लई के काम नहीं चली? तहार दिमाग खराब है काका? का बाबू, का होई गए? अरे बुढ़ौती में हम स्वर्ग लियो, काहे नरक कमावा चाहत हो? तहार दिमाग खराब है? मतलब काहे चिल्लाए लगे, हम का कह दिहन? देखो, हम ई दलाली मक्कारी वाला काम नाहीं करित है, ठीक है? दलाली काम नाहीं, हम कहे तू समझ नाहीं पायो। हाँ, समझाओ। अरे हम कहित है जैसे ई बताओ, आपसी मैटर में यहाँ कुछ ऐसा नाहीं है कि चकरोटवा उनके खेतवा में चला जाए, अगर है तो? ना, यह मेर ना होता, ठीक है? ई बेईमानी वाला धंधा ना हम शुरू किया है। जहाँ जौन है, वह होई, ठीक है? ई बेईमानी वाला काम ना करी था। साहेब, बहुत टाइम लगाई दियो, ये बेईमान है तो वह सोचा थे कि बेईमानी करे और का। हे प्रधान, के बेईमानी के नाव लीन हो? हमरे समनवा यार, घूस पात एक बात करत हो, तू भाव बताओ तो हम। पूछो साहेब से, हम घूस पात का बात हाँ, तो भाव का किया तो ही है काका। एक काम करो साहेब, तू ऐसे जाओ, अब सेंटर हमें बताओ, जाओ, जौन हम बताए, हाँ, ओका पूरा पटाई के ओका कंप्लीट करो, ठीक है? हम फिर आइब जांच पड़ताल खातिर। ठीक है, ठीक है साहेब, जाओ। ठीक है, जाओ। अच्छा बाबू, देखो, अब हम तुमसे झगड़ा तो करा चाहित नहीं। करपाओ ना क्यों, करपाओ ना क्यों, मौके प्रधान ने पता नहीं का तहार करवाई देबे हो। तो छेदी बाबू, चलो अब सेंटर है, आयो जाए वैसे, चलो अब घरे चलो, हम प्रधान जी से बतवा ली तनिक भर। तो बाबू ऐसन है, यही खुशी में यहाँ ना, हाँ। काल दोपहर एक चाय नाश्ता घरे कैली हो। अच्छा, अच्छा, मने जौन सेंटर वाली करवाए थे ना, एकरे खुशी में? हाँ, हाँ, हमहू खुशी है भाई, तो गाँव वालन के हित में सोचो। अचानक साहब बदल कैसे गवा हो? ये कैसे हो अचानक पलरा तो पलर ली हो? अरे ऐसन कौनो बात ना है प्रधान जी, जैसे हमहू खुशी भवा कि रोज शहरे का आए दिन झगड़े होत रहा, सेंटर निकल जाए। बवाल खत्म होइगा, ई बात समझ लियो तू। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। यही बात काल दोपहरे भुलायो ना। थोड़ा हलवा हलवा बनवाए लियो, हम तो बनवाए दे, बनवाए दे। पसंद चीज है हमार। हाँ, बिल्कुल। और 12 बजे पहुँच जाए करेक्ट। रतियम दिनम? नहीं, दिनम बाबू। अच्छा, ठीक है, ठीक काका, कौनो दिक्कत नहीं। ठीक है, चलो। वाह प्रधान, अबही तो लड़का हो हमरे आगे, आहो दोपहर तब कारनामा हमार देखो, लालटेन नाव है। आओ, हम जाइत है। ठीक है, बहरे का करामात पता लगाई। हाँ, हाँ। और जितना तुम्हें समझायन है, बाकायदा निभायो, नाक ना कटे फलाने। अरे बप्पा जाओ, तू टेंशन ना लियो, तोहरे तो बिटिया हुई। हाँ, यही चाहित है कि जितना हम बताई ओसे तीन गुना कइ के देखावे के। हाँ, हाँ। सेंटर निकरवाए लिहे हमरे बहू रहते। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, तू टेंशन ना लियो। जस बताए ना वैसे किहो। हाँ, हाँ, तू टेंशन ना लियो, एकदम फ्री रहो। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, जाओ। बप्पा कहे रहन कि 5 मिनट में प्रधान अइहैं, आवत नाय है अभी, पता नहीं कहाँ रह गए। ए, आइ गए। कहाँ गए काका? अरे, कहूँ गए हैं, बैठो। अरे नाय, ठीक है, ठीक, कौनो दिक्कत नहीं। अरे बैठो, केउ नाय है घरा में, बैठो। बलाए रहे काका, चाय पानी पिए खरती। अरे गए हैं, अब्बे अइहैं 5 मिनट में। अच्छा, कौनो काम से गए हैं? हाँ, काम से गए हैं। अच्छा, अच्छा। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है। प्रधान जी, तू बहुत नीक लागत हो। अपने गरिमा मा रहो भाई, अब बैठ गए ना तो ये मेर के काम ना करो, ई छुआछूत वाला कौन काम हुए? अरे नाही, मने नीक लागत रहो कहि दिहन तो का हुए? हाँ तो भाई, नीक तो लगता है, मौजो में सब नीक कहात है, कामो नीके करीत है। हम बताओ, अब सेंटर वाला मामला रहा, सब निपटाए दिहन। अच्छा, अच्छा। बप्पा तोहरे खुश होइके बुलाए नहीं, कहिन कि चाय पानी पी लियो, रोज का झंझट तो खतम होइगा। अच्छा, तो उहै बता के गइन ना, अब कहा रही ना आइब कि ज्यादा देर नहीं, कोनो कामे गए है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब प्रधान जी और ठीक है? अरे ठीक है, लेकिन ये हाथ वाथ ना छुओ भाई, हमें अच्छा नहीं लागत है। अरे कलैया बाँधे रहे, यह देख रहे हैं, बड़ा नीक है कलैया। हाँ, तो कलैया तो ठीक है। देखो भाई, छोड़ो। अरे छोड़े है। अरे अरे छोड़बो। अरे बप्पा, ये छोड़े, प्रधानवा मत छेड़त बाटे। बप्पा, आ जा जल्दी से। छोड़ो भाई। ई का हो? ई का हो? का हो काका? यहरी आओ। तुहैं बाबू हम चाय पानी पिए के बुलायन रहा, ना कि हमरे बिटिया का छेड़े खातिर। चाय पानी पिए आन रहा, वो कलाई देखत रहे। नहीं बप्पा, ये छेड़त रहे हम्मै। हम परेशान ना हो, हम पिछवा से ही खड़ा कुल देखत हैं भैया, ठीक है? उल्टा ना बोलो काका। प्रधान, तू नाई जनते हो, मने बताओ, हम शरीफ मनई, और तू ससुर हमरे बिटिया का किल देखे तू का छेड़बो हो? बताए नहीं पावत हो। का बताई, छेड़त रहो तो। वो का बताई, रुका रहो। कौन प्रूफ है तोहरे पास? कौन प्रूफ है हम छेड़ रहे हैं यार उल्टा? प्रूफ है, अब्बे पुलिस का बुलाई थे तब प्रूफ दिखाई थे, वीडियो बना है, वीडियो। प्रधान, तू हल्का में लिहा हो हम्मै। फेंकाओ ना, ऐसे सब फेंक दिया था, बुलाओ पुलिस, देखी थे हमहू। हाँ, आवे दो पुलिस के हैं। अब छोड़ो हम्मै। लगा 112 नंबर पर फोन। हाँ, लगाई थे फोन। बैठो, यहीं बैठो। अरे तो बैठ जाओ प्रधान, ना बे मारब गलवा लाल हो जाए, बैठ जाओ कही तो चुप है। जाए दो काका। हेलो, हेलो, बप्पा उठ गया फोन। हेलो। काट दो काका। हाँ साहब नमस्ते। हाँ, हाँ, घिसियावन डिहवा में हम लालटेन बोलित है। हमरे प्रधान जे हैं, हमरे मौजा का, हमरे बिटिया का छेड़त रहे, बाकायदा प्रूफ के साथ ही वीडियो बनाए हम साहब। चला आओ तो बहुत जरूरी रहा। चुप रहा, चुप रहा। हाँ साहब, हाँ। हाँ, हाँ, बस, बस, वहीं जहाँ वहाँ वैद्यना मरैया भैराव वगैरह, हाँ, बस, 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 बस। धरो। अरे काहे झूठ बोलत हो तो ये सब यार? बैठो प्रधान। अगर तू प्रधान ना होतो तो आज तोहे काट दीत हो, ये का जाने रहो। आओ साहब, आओ। कहो प्रधान जी। हाँ साहब। कहाँ हियाँ कहाँ? अरे साहब, कहा तो हियाँ कहाँ? ये हमरे बिटिया के साथे छेड़खानी करत रहे, कहो सही वक्त से हम पहुँच गए बाबू, नहीं तो आज हम कहूँ मुँह देखावे लायक ना रही साहब। अरे चुप रहो काका, झूठ बोलत हो यार, बिटिया तोहार खुद करे रही उ सब चीज। का किहा रही? हथवा पकड़ रही हमार। प्रधान जी, मारो नाक कटाइल हुई, का किहा? अरे साहब, यहाँ ई हाल चाल पूछे मौका नहीं है, ठीक है? यह देखो, वीडियो बना है, इन्हें लेके जाओ सीधा थाने। अच्छा, सबूत है आपके पास? हाँ, हमरे पास सबूत है साहब। फर्जी है साहब, सब फर्जी है। अच्छा, ठीक है, देखने दो प्रधान जी, क्यों परेशान अपने देख लो साहब कि फर्जी है कि का है। अरे मानो साहब, सब फर्जी है। ठीक है, रुकिए प्रधान जी, देख रहे हैं। देखो साहब, के हाथ पकड़े है? प्रधान जी, इसमें तो आप ही दिख रहे हैं, हैं? साहब, आज अगर सही समय न पहुंची तो जान जाओ, बताए न एक बाजी, एका लइके जाओ, ऐसन केस लगाओ कि एकर जिंदगी बेकार हो जाए, एकर सारे सात पुश्त प्रधानी लड़े लायक ना रहे। नहीं, वो तो करना पड़ेगा भाई, गलत। प्रधान जी, आप गलत किए हैं। सुनो साहब, हाँ। जौन इल्जाम लगाओ तो फैसला अदालत करी ना, पहले अदालत, अब वीडियो है, अदालत करेगा, अदालत करेगा। बदतमीज कहीं का, चल। ज्ञानी बनत हो प्रधान, अभी हमरे आगे ज्ञान तोहार फेल है। चलो मुकदमा हम एका देखाई लिखाई, डायरेक्ट कोर्ट में लेके जा, तू का समझे हो? तू बैठो, हम जाई था प्रधान के पीछे, जान जाओ, परि गए न इनके जिंदगी ना हराम कइ के तब छोड़ा। हाँ, ठीक है बप्पा, ठीक। हाँ, ठीक है, जाओ अपन काम करो। छर्री भर खराब होन जात है। का हो छेदीलाल भाई, का हाल है? बढ़िया है, अपन सुनाओ भैया। बढ़िया है। का बा सेंटरवा का हो? अब सेंटर में जाओ भूल भैया। का है, का बा? अरे प्रधान का फंसा दी, छत्ता लगवा दी। अच्छा। हाँ, तो हमरे सबे के हुई भैया। नाहीं, सही कहत हो। हाँ, कौने खेत के मूली हुई। सही। जब ओका बझा सकत है, हाँ, तो हमरे सबका तो बझाई नहीं। खत्म। तो ओकरे पीछे पड़बे ना करो ना यार, हमें तो नाहीं पड़े का भैया। टाटा। हम हाथ जोड़ित है, हमें कोनो जरूरत ना है सेंटर का। ठीक है भैया, ठीक है। रोड वोड भुलाए जावे। अब भूल न जाओ। ओमे कुल में ना पड़ो, ना फंस जाबो बहुत तगड़ा। चलो कटोरी, हम जाई। चलो अभी। हाँ, ठीक है, जाओ भैया, भूल जाओ सेंटर उंटर।